अरे सब सुख हमरा मिलल बा, छोड़ के एगो साली के, एगो सिस्टर ना बारी है हमरा घरवाली के। अरे हो, ई कैसे गिर गयो भैया? ओहो, उठो, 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 उठो। यार, बड़ा वजन बा हो। अरे करिहाउँ थोड़ा मरीज हन भैया, एक मिनट, एक मिनट। का भैया, लड़ाइ देहो का, ठोक देहो, गिराइ देहो बेचारे का, हैं? हम नहीं गिरान भैया, अपने गिर गए हैं। भाग, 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 भाग। जा इधर भैया। ये भगवान, क्या जुल्म है। केहू मदद करे वाला नहीं भाई आजकल। आजकल केहू मदद करे वाला नहीं बाटे, बताओ, हम उठाए गए, मार दी ससुर हमें। अरे जेकर साली बनबू तू, ओकर किस्मत खुल जाई। यार, केहू से पूछ ली केकर घर आ। यार, एड्रेस तो यही आटे। लाओ देखी तो। केहू है? केहू है? कौनो है इसमें? पता नहीं चूतिया। कहाँ लपका है? पार्सल आवा है भैया। केकर पार्सल आवा बाटे? अरे केहू फूलमती है, ऑर्डर के है, साड़ी है। तोहइ सबका ना सिर्फ बहाना चाही बस केहू घर में घुसै का। साड़ी है, साड़ा है, हमरे घर में कौनो चीज की जरूरत नहीं ना, सब लाग रखे रहित है। यार कोरियर वाले होई, हमसे उल्टा सीधा बात ना करो, ठीक है? कोरियर वाले हो चाहे निपोरी वाले हो, हमसे तुसे नहीं मतलब है। लइ जा, केहू दूसरे घर के होई। यार हमहू तुसे नहीं मतलब है, जस मालिक हो नौकर हो, अपन काम करो, ठीक है? घर के मलकिन ऑर्डर के बाटिन, हैं? कहाँ? ए, ये अंगौछा से तुम्हें लागत बाटे हम ए घर के मालिक होई बे? अंगौछा से नहीं, तोरा शकल से लागत बा। हमार सात पुश्त ऐसे पैदा भई बाय। सकली अपना जाओ, दूसरे के देखो यार, दूसरे कोरियर होई। मुँह उठाए चला आई हैं बदनियस। हमें ना बताओ, 52 दाईं यहाँ लेके आवा हन यार, रात बिरात सामान मंगाए हन, हम लेके आवा हन। हमें कहा दूसरे के यहाँ होए, सेम एड्रेस आटे यार, चूतिया बनाए हो हमें। हैं, हटो तू। बनाए नहीं हन, तू हो। हिन खड़ा रहा, हम आइत हन पूछ के। जा पूछ के आओ, तसल्ली कइ लियो। हैं। ए, कोरियर वाले बुलाए रहे हो? हाँ, आइगे का? हाँ। बड़ी जल्दी आइगे। ई कोरियर वाला बहुत अच्छा है, सबके घरे चार चार दिन में जात है, लेकिन हमरे को बहुत जल्दी आ जात है। 10,000 की साड़ी अबकी मंगाए हैं। ए, ई बता, तुम्हें कितनी साड़ी की जरूरत पड़त है? एक साल में कम से कम 70 साड़ी तू लियत हो। हर महीना तोरे खिया नौता हकारी पड़ा बाटे, ई त्योहार पड़ा बाटे, दुनिया भरे खइयास। और फिर तू कोरियर वाले से मंगा लिहू। कितनी साड़ी तुम्हें जरूरत है? रह गयो जिंदगी में तौन पड़े। 70 में सात दहाई शून्य का ही होत है। अच्छा, और साड़ी हम ई मारे मंगाए हन कि हमरे दीदी खुआ है शादी। तो एक ठू मेहंदी में पहिनब, एक ठू हल्दी में पहिनब, एक ठू बारात जब आए तो पहिनब, एक ठू कलेवा जब खिलावा जाए तो पहिनब, एक ठू विदाई में पहिनब। तो लागे ना इतनी साड़ी, हटाओ तू। कहाँ है? हाँ, चला गा। तुहिन कुछ कहे होइहो। बच गए 10,000। साड़ी मंगाई हैं, डांट दिहन, भाग गए सरऊ। ई बताओ, कब आइ गए बे हियाँ, हुआँ से? अरे यार, हुआँ चूतिया खान खड़ा रही हम। हम यहाँ कौ दाईं आ चुका है, हमें सब पता है कहाँ कुर्सी रखा है, कहाँ टेबल रखा है। यहाँ तक कि हमें पता है तोहार बेड कहाँ है, तोहार तकिया कहाँ है, तोहार चदरा कहाँ है यार। ये चूतिया है भौजी, साड़ी तोहार लावा नंबर एक के है। हाँ। अच्छा, ए। एका बंद कर, यहाँ से निकलो, पहले बताई, साड़ी वाड़ी ना लीन जाई। अच्छा, तू मुंह बंद करे रहो, अच्छा? पैसा तुहैं तो देगा नहीं ना, हमें देगा है पैसा। भैया, तू साड़ी दिखाओ। जौन साड़ी ऑर्डर करे रहो भौजी। हाँ। बढ़िया साड़ी तो लाए हो भैया। ला भौजी, पैसा दियो, औरो जगह जाए बा भाई डिलीवरी करे। हाँ भैया, दे दी है, कहूँ भागी थोड़ो न जाइते हैं। देख ली सड़िया ठीक बा, कहूँ कटा वटा तो नहीं बा। अच्छा भैया, बताओ कितना दे दी? अब भौजी, 10,500 है, 10,500 दियो, वो तो ऑर्डर करत रहे हो तो तू लिखे रहा होए। जाओ भैया, तू ऐस करबो, हमेशा हम तुहिन से मंगाइत है, इतना व्यवहार नहीं ना हमार, कुछ कम करो। अब व्यवहार के बात है भौजी, तो जो मंगा कम दे दो भाई। Yeah, boy. भैया देखो, ना तोहार वाली ना हमार वाली, 2,500 में फिक्स करो। अरे भौजी, हम 10-20 रुपया की बात किया ना है, 8,000 रुपया थोड़ो कम कर पाउब हम, अतरा नहीं कमाइत हम। देखो भैया, ई सब हमें ना बताओ, अच्छा? हर बार हम तुहिन से लीत है और हमें अच्छे से पता है, कौनो कंपनी में तू सबे काम करत हो और तुका उमा से मिलत है कमीशन। तो हम जितने में कह दिया, उतने में हम साड़ी लेबे बस। ये भौजी, हम हाथ जोड़ी, माफ करो, हम इतना 8-8 हजार रुपया कहाँ से मैनेज करब भैया? रहा दो, साड़ी न लेब, वापस कर दिया पे। ऐसे कैसे वापस कर देबो? यही साड़ी हम अनिल वस्त्र भंडार खुआ से ली थे 2-2 हजार में, ठीक है? तो हमें ये सब ना बताओ। ए भौजी, तू माफ करो, तू जाके अनिले खिया ले लियो, हम 2,000 में ना दे पेबे। और पैसा रहे तबे मंगावा करो। जब तोरे पास पैसवा नहीं रहते, का करे मंगाए लिए थे? जब एका ऑनलाइन करत रही होबू तो पहले लिख के आवा होई कतने का अमाउंट है। यहाँ एक मुंह बनावत हिन, बेइज्जती करवावत हिन दुआरे पे। बला लिहिन देखो घामे मा, मुंह नचवा के चला आवा बेचारा। कहाँ घर आ भैया अपन? भैया, घर हमार वल्लीपुर पड़ा। वल्लीपुर। वतनी दूर से बेचारा आवा देखो, इनका साड़ी दे, कम करवावत है इन्हुआ, चप्पल आए खरीदत यहीं, इतना महंगा चीज। वल्लीपुर के घर क्या है? बसंत लाल खिया। अच्छा। अच्छा, हम चलते हैं भैया। नहीं, नहीं, एक मिनट, एक मिनट। पहचानी कुछ दिमाग में घुसा? अरे तोरे बगलिया फूलमता चाची के जोन बिटियावा है, उनके देवरौना के नैहरवा होइन तो आटे, उनके जोन सास हैं, उनके मौसिया ना होइन भाई। फिर नहीं दिमाग घूमा, तोहरे जीजा लागे। और का? का नाम है भैया तोहरे मेहरारू के? डिग्गू। अरे दादा, बताओ, हम पानी वानी नहीं पूछा है इतनी देर से। रुको भैया, हम पानी वानी लेके आए थे, ठीक है? या, सब घर ही में निकरा। वही तो हम कही। लाओ, लाओ, लाओ फिर। हाँ। ए भैया, जैसे देखो, रिश्ता बनाए से बना था मुन्ना, एक बात हम कहबे। और मेहरारू हमार ना, तोहरे मेहरारू साथे कंडा उंडा पाथे जात रही भाई, हमें बतावे हैं। अच्छा। लेकिन समझ ना भाई, डिग्गू, डिग्गू का हो, यानी कोनो चिरई ना हो। अच्छा, चिरई ना हम एक सुने रहनो, गणुलरी। तो दिमाग ना पहुँचे, कहा मतलब, आज देखो, पर्दाफाश होइगा एकदम से। अच्छा, एक बात बताई? हाँ? पहले हमहू जानत रहे कि डिग्गू कोनो चिरई के नाम है। हाँ। वो तो बाद में पता चला हमें मेहरारू के नाम है। मान गए, और दोबारा इस काम किहू ना कि पैसा ना रहे और मंगा ली सामान। हाँ, हाँ, ठीक है, लो जी। अरे, कौनो बात नहीं। ले, पानी वानी पियो। जब दोबारा पैसा रखे रहूं, तबे मंगाऊं सामान। ये तो गाँव घर का ठहर के, दूसर के हो तो छोड़ के चला जात, इनके बियाह बियाह रह जात। हम अपने मेहरारू से कौदा पूछा हाँ। कि केहू है हमरे साली वाली, कहिन केहू ना है ना। अभी गलत हिन कि ना है? अब लियो या देखो, वही कहा कि मूड़े बांस और मोहल्ला में गोहरावत हन। तो हम ही कहा कि जौन दिया सो दियो भाई, आगे पीछे हुए मैनेज। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। लाओ निकालो। कटी पिटी देखियो कहूँ? हाँ, हाँ, सब सही है। बहुत बढ़िया मनई है एकदम, समझ लो रसगुल्ला टाइप के। चेक कर लियो, काहे के मतलब आगे कहूँ दिक्कत होए कौनो तो वापस हो जाए। अब साढ़ू भाई देखो, वो तो बात सही है, लेकिन हम नौकरी करथन, 8,000 रुपया ना मैनेज कर पाउब भाई हम। हम चले थन। तो सही कहता है, गदारे यही रोजी रोटी बाटे, ये कंपनी में काम करत कमीशन पे, कंपनी के मालिक ना हुए, सब तोहरे गलती बा, जब पैसा नहीं रहत का करे ऑनलाइन करा लिहूँ। मुंह बना तो के छिपकली, यही मन कहते जूता निकाल के अब जीजा, जीजा, बचाओ, बचाओ। नहीं, जीजा का बचे हैं, चूतिया हैं। ए, साढ़ू भाई, रहा दियो, रहा दियो। तू बग्गे बताई। तू बगलियाओ, आज इनका हम मनई बनाइ दियो। ए, साढ़ू भाई, साढ़ू भाई, रहा दियो भाई, अब हमार साढ़ू भाई इन्हों, हमरा सामने ना मारो। आजे हम आएन, आजे मारपीट करबो? अरे यार, काहे मतलब तू चूतिया हवे यार? अतनी दूर से आवत आहो सामान लेके, तो काहे नहीं मिलिए तही? के तो ना मंगाए होती ना? तू हट जा बस, हट जा बस। एक मिनट, एक मिनट, सुनो, सुनो, साढ़ू भाई। जीजा बचाओ। अरे, साढ़ू भाई, अब तू जीजा। नहीं, जीजा का बचाए? जीजा चूतिया है, इतनी दूर से लेके आवा है। भरी दुपहरी में टहरत है, जब तोहरे नहीं रहत का के मंगाए हुए तू? तू हट जा, हट जा। अरे साढ़ू भाई, शांत हो जाओ भाई। साढ़ू गए भाड़ में, तू इधर आओ, बताई। अब साढ़ू भाई, सुन, रुक जाओ साढ़ू भाई, हमरे गुस्सा लागल बाटे। तुम्हें सढ़ुआइन का हाथ उठोबो हमें रहते हुए, जो साड़ी 10 रुपये लिखता है। पहले दिन यार हम आएन अपने सढ़ुआने और पहले दिन तू मार देबो। नहीं, गुस्सा तो हमरो लाग बाटे। 10,000 के सामान मंगाइन, बताओ कि वो घामे घामे टहरत बाटे, चाहे तू हो चाहे हम होई भैया, कहा के मतलब चार पैसा का सबही परेशान है। अभी 10,000 के दे? अरे, हम दिया यार 10,000 रुपया यार, हमार सढ़ुआइन आटे। आज रिश्ता बा, नोखे में सढ़ुआइन बा, हमरा आगे तू हाथ उठोबो? लियो यार। तोहे नहीं लगत बा तू गलत करता हो? हम गलत करथन, का सही करथन, हमें ना बताओ तू। नहीं, कंपनी में तुहे जवाब ना दिए के पड़े यार। अरे तू हट जा बस। वो हमार जिम्मेदारी, साढ़ू बाप गुस्सा ना लगे हमरे, ठीक बा? तोही सबही मिलके एक बर्बाद किहे हो। 10-10 हजार के सामान ऑर्डर कर दिया, इतना ही। दियो फिर, बर्बाद करो सबही। हाँ, हाँ, जाओ। अच्छा, साढ़े के हमरे सढ़ुआइन पे हाथ उठाई हैं। बैठो, बैठो तुम। सुनो, क्यों हमरे सढ़ुआइन कहूँ निकली बा, बरहे पुरुख तो के मरिया हैं। लियो, ई साड़ी हमरे तरफ से गिफ्ट आया आपके लिए, लियो। जीजा, एक ठो लहंगो लिए का रहा। लहंगा लिए का तो ऑर्डर कर दियो, कोनो दिक्कत ना है, हम लेके चला उबे। कंपनी वाले पूछे हम झेल लेबे। हाँ। हमरे सढ़ुआइन के ऊपर आज से हाथ ना उठायो, जान जाओ। तुम्हें कुछ कही है ना, तुरंत हमारे पास फोन की हूँ। ठीक है, जीजा। हमारे पीछे स्टिकर लागा, नंबर हमारा लिखा है वहाँ। ठीक। बात करत हूँ वहाँ। गवा? हाँ। देखियो हमार बुद्धि, एका कहा टैलेंट। बुद्धि, मुँह देखो इनके। अरे, तुसे अच्छी एक्टिंग तो हम किए हन, अनपढ़ गवार। हम नहीं किए हन। ये तोहार साली ना अरे, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, हो तू बुद्धिमान। ये तू इनका जीजा ना हो।